ना देखात का की? हमें लगता है साँड़ आई गए बा। साँड़ कौन देखात है? मैं नहीं देखात। डंडी लेके आया तू, के हमरे के नोचत हा कुल घास। और केकरे के अंदर नोचे? अब तोरे नाहीं बे घास? हमरे घास में तोरे लगे आई तुम घास नोचे। देखो तो मार बे, हमरे पास गाय नाहीं बे का? तोहरे गाय होता कैसे घास कुल पड़ा रहता है? अबे चराव बा परव। अच्छा, चलो जब चराव, चराव ना, इतना काटे दे। नहीं, हट जा, हम नहीं, तू अच्छा, चला जाएगा। हमरे खेत में साल गया, हमरे खेत में तू काहे का आई है? काहे नहीं आई? मान जा, तोरे खेत में कुल बलियो नोच ले। हाँ, जा नोच ले। नहीं, तू हटा हमरे खेत में। अब घास देखा थी कि इतना परा बाटे है, तो इतना साफ करबा तो काट के ले जाबे करब। नहीं, हटा, हमार भाई से वहाँ चरे ना खाओ। अच्छा, ई का डंडा ले दौड़ा है का? हम साँड़ तो लीलगा देखात रहे, का दौड़ा है डंडा और का? दुनिया करिया सारे हम लागी कौनो भैंस आई है बा। अच्छा, चश्मा नाहीं लगाए रहा का? चश्मा करिया का लगाई ले रहे। अच्छा। हाँ, तब निकला। अच्छा, जा, हटा, हटा यहाँ से। हम ना हटा। जा, हमें ये इतना, ये कितना का करब हम घास? रुको, मैं डंडी ये धई का आवत है, बतावत है। जा, तो सब तोरत रह। ऐसे बन नहीं पूरा। तीन। लो, जल्दी जल्दी तोड़ ले, केहू बाहर ना आए। हमें पूजा करे में बहुत आज लेट हो गया, 10 बजे वाला। अरे, अबे पेटवा नाहीं भरे का पैसा आई है? अरे पेट भरा तो फूले से तो भगवान चढ़ाई जात है, का हमें खाई बा का? हमरे काम का तोड़त हऊ? तब केकरे गंजा फूल बना कई जात है? नहीं, हमरे काम मत तोड़ा, तोरे घरे फूल नहीं बे, हवा देखत है, पाँच तला फुलान बा। पूजा पाठ करे बिदा मना इनके फूले से नहीं मनाही कही जाते। मना नहीं कही जात, तो दिना हमारे मांगे बिदा काटत नहीं। कब नहीं आए रहे? हाँ, वह सर, ये जब हमार मामो पेड़वा लगा कहे है, पर तू मम्मी तनी फुलवा दे दे, दे नहीं भा। तब हमहू कहते भा। तू हमें पहचाने रहा, मैं दे है? और के रहा? पहचानबा है ये नहीं, खाली हमें हाँ, चला, हटा। तोरे दे थोड़ खाई। हटबू कि नहीं? तो फूल तोरे देबा? नहीं। अब नहीं आऊबा हमरे इहाँ? तोरे इहाँ। आई बे का अमरूद फरा था, जाबा चढ़ के तोड़ लेबा। अच्छा, तोड़ ले। हम बोलबे नहीं करी। कही जात लड़कियाँ हम तोड़ के खाए। हाँ, तब हमार फुलो का तोड़त हो? फुलो, अब फुलो तो वहाँ कुछ झर के गिर जाए। कब गिरे? अच्छा, जब एक गिर जात है। कहाँ रहा थे ना पेड़वा में? 12 बजे तो घाम होत है ना ज्यादा। जब हम फूल तोड़े लगा, घास पर, तबे तू आई पहुँचत है। 11 बजे तोड़ लू। 11 बजे कौन पूजा पाठ होत है? अच्छा, तोड़ ला, तीने तोड़ू, तनके तोड़ू, मजे के भी हम पूजा करे एक बार। हाँ, जा, जब तुम्हें पूजा करे को करा। हाँ, हम जात है, माया अगू करवावा और कुछ नोचबू। हाँ, तब का? रुका मम्मी। जाई जल्दी से पूजा कइली। इतना मेहनत से फूल मिलत, फूल तोड़े जात, सब मनाही करे लागत है। फूल हमरे कंजन तोड़ा, पूछा के फूले भी के मना करत है। केस गिलासी में करत हऊ पूजा? का भा, गिलासी में पूजा नाहीं कइ जाते? अरे लोटा में कइ जात है। तुम्हें बतावे चाहे ना? बतावे चाहे, रुको बता। एक फूल बा, पाँचे फूल बा। तब कै ठी बा? अरे गिलासी लोटा में पूजा करे के चाहे। 11 फूल लिया। अम्मा, कैसे डुबाई देत हो तू? और ये का कहाँ फेंक दू? का आज हम मूर्ति बनाई के रखे रहे, सोचे मन कौनो भगवान है। ऊपर चढ़ावा। अब बीच में बोला जिन हमें। हाँ। अब हम पूजा करे जाते, बीच में बोला। अरे सीधा कह दिया रे, अब भाई अड़ावत हूँ। आज बनाया धरिए का नीचे फेंक दू। उठते ही नहीं बे, देखा था वो। खाए ना आई है का? प्रसादवा कहाँ बा? मऊ दे, पहले प्रसादिया दे। पहले पूजा होता, पहले प्रसाद खावा। अच्छा, चढ़ा ले। मन तो पियरी बाबा ही नहीं करे। पियरिये का है? पियरी थोड़ो यहाँ चढ़ाई जात है। पियरी खाली उसे पूजा कई जात है। अच्छा। हाँ।